अरे दादा, ये जौन ठेकेदार बना घूमत हैं, अपने बप्पा के लगे फोन कइके बताई दी पहिले गाँव मा, तब बताई। हेलो, पाँयलागी बप्पा। आय? काहे रोइत है? या दादा। बप्पा बताई, ये जौन गउँवा के ठेकेदार हम्मे लइके ना आए रहे यहाँ परदेसवा मा, अब हियाँ परदेस मा बड़का ऊ बना घूमत है बप्पा। हाँ? का भा? अरे बप्पा, तोका बताइत है कि ये हम्मे लोग के यहाँ खाहू पिए भरे के पैसा हियाँ बहिरे नाई देत हैं। हर हिसाब के तो छोड़ो, हिसाब माँगो तो गरियावत हैं, आँख देखावत हैं हमरे लोग के पैसा। और कहत हैं कि जब सइटिया फाइनल होई तब्बे तो दिया पैसा रे। कहाँ पैसा खातिर जाई, केकरे घर मा चोरी कइ लिए, बताओ बप्पा। यहाँ हम लोग परदेस मा लइके आए हुआ गाँव से नहीं हम्मे लोग के यहाँ आठ जन का, और ओकरे बाद अब यहाँ भूखन मारे डारत हैं। अरे बप्पा, पहले बप्पा हमार बतिया तो सुनो, हिसाब तो मारो गोली, हिसाब तो देते नहीं हैं, खाहू पिए भरे के पैसवा नहीं। सुनो, सुनो बप्पा, ठेकेदार कहत हैं कि तोहरे सबे हियाँ गाँव से नहीं आयो है, हुआँ गाँव में हियाँ नून रोटी खात रहे हो, हियाँ तोहरे लोग रोजे उ पालक पनीर और मीट मुर्गा हेरत हो। बप्पा बताओ, खाई ना, आय? ठेकेदार और के कहत है? नाई बप्पा, तू फोन कइके और ठेकेदार का समझाए दियो, और नाई तो कहियो पटक दियो ठेकेदार के, खोपड़ी फाट जाई बप्पा, एका जान लियो। हाँ, चाहे हियाँ बंदे रह परदेसवा मा 2-4 महीना, हमें कौनो दिक्कत नाई है। हाँ, नाही बप्पा, तो मी कुल नाई करा चाहते झगड़ा लड़ाई, लेकिन तू ठेकेदार का अपने गाँव घर के हुए तो हर चीज परिचय है, उनका फोन कइके बताए दो बप्पा कि हमरे लड़कवा खइहैं, यही खातिर लइके गयो रहा परदेसवा। हाँ, नाहीं तो जब तू गोंडा से नहीं घरे जायो बप्पा निधरकेम, तब तू फोन कइके ठेकेदार का एक चक्कर बताए दिहो कि ऐसा जौन हाल है हियाँ तौन बताए दीते। हाँ, उनहू कुल, हाँ, वो जौन आवा नहीं रहा कालीवा अपने सथवा हमरे, नहीं, कालीवा पेलैवा जौन कुल का लेके आए ना, कुल भूखन मरत हैं, रोवत चिल्लात हैं हियाँ बप्पा, तुम्हें का बताई, कुल कहते हैं हमें घरे पैसा दिए के, अब 3 महीना आए होइगा बप्पा, एक्को महीने के हिसाब नाई दिहिनी। कहते कि साइट फाइनल होई तब, ठेकेदार कहत है कि साइट फाइनल भवे नहीं कि पैसा कहाँ से दी तोहरे लोग का, बताओ। नहीं, ई कहि के तो नाई लाया रहा बप्पा कि साइट फाइनल होई तब देबे हियाँ परदेस में हियाँ। तू का बताई थे बप्पा कैसे? हाँ, जाई तो तू का बताई थे, कहियो दाल चाउर, कहियो रोटी खा लिए, ऐसे खाए के काम में कहीं साइड जहाँ काम करी थे। नाई बप्पा, हमार बतिया सुनो, पेट भर खाए नाई मिलते। और जहाँ काम करी थे जौन साइड पर, वही साइड पर यहाँ ठेकेदार कहते हैं, "हिये रहो, हिये काम करो, हिये खाओ, हिये कुल हगो मूतो कुल करो, हिये।" अब बताओ का करिए? नाई बप्पा, हाँ, तो ठेकेदार का फोन करके उ करो, बताई दो, नहीं तो हम भाग जाइबे का, जान लियो। हाँ, 3 महीना होइगा, एको रुपया नाई दिहिन ठेकेदार हिसाब, तब का करबे हियाँ? ऐसे नीक हम अपने गाँव में अइबे, हुएँ गन्ना छोलब, खेत गोड़ब और घूमब टहरब हुएँ। हाँ, हाँ, तू फोन करके बताई दियो बप्पा, जब गोंडा से जाए हुई घरे, तब फोन करके हियाँ परदेस में सेठ का बतायो। हाँ, हाँ, नहीं, उनका सेठ के पटक दे, खोपड़ी फाट जाई बप्पा, का जान लियो, झगड़ा लड़ाई हो जाई। ठीक है बप्पा, रखी थे बप्पा। अच्छा, और का, पाँय लगी बप्पा।